कहो रामधनी। हाँ बोला पद्दन लाल। अब की यार दही हंडी बहुत ऊंचे बांधी है। अरे यार, यह तो तोहका पता नहीं। अरे वो दही हंडी में नेताजी, अपने नेताजी ओमन 11,000 रुपया रखवाए हैं, तो ऊपर तो बंधिहैं, ताकि जल्दी केहू फोड़ न पावे। तो कैसे अब की होए हो? अरे हमका लागत है केहू एका फोरिन न पाइहैं। 11,000 रुपया, अरे वाह! 11,000 रुपया? अरे वो मटकी में 11,000 रुपया है। अरे वाह, चलते ही अपने बनवारी से कहा है। काका हो, दही हंडी में कितना रुपया रखा है? अरे अब की अपने नेताजी चुनाव लड़े वाला है ना संसदी के, ये बिना 11,000 रुपया रखवाए हैं दही हंडी पे। आज जन्माष्टमी अटे। हाँ। हमरे बनवारी फोरिहैं। सुन्या हो, हे रामधनी सुन्या, कहत यहाँ इनके बनवारी फोर देंगे, इतना ऊंचे बांधा है। अरे तोहका कुछ पता है? अच्छा अच्छा चला गए, तोहरे बनवारी ओका फोर पइहैं। हाँ, चलते ही बनवारी से फोरवाउब देख्या। जात ही कहा है, अरे 11,000 रुपया मिल जाए आज जन्माष्टमी के दिन, तो मजा आ जाए। बनवारी हो, ए बनवारी, बनवारी। ए, का बा रे? का बा, कहाँ मारत यहाँ चिल्लात यहाँ? कहाँ, हाँ? अरे बनवारी, अरे एक ठे बहुत बड़ी खुशखबरी है। अरे आज त्योहार के दिन एक ठे खुशखबरी आए है। अरे। ए, तोरी माई का हाजमोला का गोली खियाई। ए बुलबू, कौन खुशखबरी यार? तू तो कौनो खुशखबरी कबो नहीं लाया। अरे सुना पागल, कबो दिमाग से काम लेवा कर। आज आ जन्माष्टमी, आज हुआँ दही हंडी फूटे, पता है? ए, ओकर मालूम है तो का करी हम? अरे समझत नहीं है। ए, समझत है। अब तू कहबा कि जाए के का कहतन, कतो केहू किहाँ दही चोरावा, दूध चोरावा। किशन कन्हैया करत रहन। और चले हम ही करे चली, कोनो पकड़ ले, मारे लागे, बनाए दे भूत। अरे नहीं, सुना, अरे दही हंडी, दही हंडी फूटत या है। नेताजी अपने जौन है ना, 11,000 रुपया रखे आए ओमन, जे फोरे, उहे पाए। ए तो का मतलब? हम समझे नहीं। कहत ही कि चला, वो दही हंडिया फोड़ दे, और 11,000 रुपया हमका तोका मिल जाए। ए, दही हंडी? अरे ना भैया, ना, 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 ना। अरे वही बार चढ़ाई दे रहू, गिरे ऊपर पर से कूल्हा टूट गया, आज तक लंगड़े लंगड़े चलत ही। दही हंडी हम ना फोड़ब भैया, ना, ना, ना। सुना, चला फोड़ दे, हे फोड़ दे, चला, 11,000 रुपया मिल जाए। ए, धत, हट, हट, हट। ए, के अपन गोड़ हाथ तोड़वावे, ए, उतने ऊंचे से गिर जाब, मर जाब तो लंगड़ा हो जाब हम। तो काम देबू हमका, बतावत यहाँ। हे चला, बहुत निचकारे बांधी है, बहुत निचकिया है, फोड़ देबा, चला ना। ए, के यार, तू सबे ताव भरत हा कि जा फोड़ दे, फोड़ दे, तू ही जा फोड़ दे, बात करता हा। तो गिर उड़ जाए यार, हाथ और टूट जाए तो। दही हंडी हम न फोड़ब। ना फोड़बे ना? अरे चुलबुलवा के माई, तोहका पैसा के लाग गया है, कतो हम गिर गए उतने ऊपर से। एक तो हम गांव में जानती है कितना दुश्मनी है, कतो सारन गिराए उराए देहेन हमका। हाँ, करिया टूट गए तो लंगड़े लंगड़े चलब, कैसे बीते हमार, समझते? हम कहत ही दही हंडी फोड़बे कि नहीं? नाही, ना फोड़ब, ना फोड़ब, भग। आज से अगर हमसे बात करे तो समझ ले हा, हमरे लगे आया जिन आज, समझा? आज जन्माष्टमी के दिन हमार बात काट देहेन। अरे एमुर देख, एमुर घूम। ना घूमब, तू जा अब हियाँ से। अरे श्याम लाल का माई, एमुर देख, एमुर देख, चला दही हंडी फोड़ दे बस। अरे वाह, हम जानित हमरे बनवारी बात मान जात हैं, हम गुस्सा जात तो मान जात हैं। चला, चला फोड़ा। अगर समझ लो, अगर हमार हाथ गोड़ टूट तो तोरे माई बाप का हाथ गोड़ काट के अपने में लगवाउब। ए, दही हंडी में कै रुपया रखा है? अरे, पूरे 11,000 रुपया नेताजी रखवाए हैं। हैं, कहो भैया, 11,000 रुपया में पलस्तर चढ़ जाए पूरी देही भर में, कम तो न पड़े पैसवा? अरे, ये का बोलत हा? अरे, हम भैया लोग से थोड़ा सा आंकड़ा लेते ही, कबो हमारे हाथ गोड़ तो टूट नहीं रहा है, लेकिन एक बार हमको कुछ अनहोनी दिखा दिया है। तो भैया, अगर तुझे पलस्तर चढ़वाए हुए तो रेट तो पता होए। पूरी देही भर में पलस्तर बनावे के कै रुपया लागत है सरकारी अस्पताल में? अच्छा, अच्छा, 11,000 रुपया में हो जाए, तब तक चल, चला। उठा माई, चला, चला। अरे, यह वाली आ का दही हंडिया? आई तो बहुत निचकारे है, एक तो कहा बहिने फोड़ डाई। अरे, ई ना वा, एहमन कम पैसा है, एहमन सिर्फ 1,000 रुपया है, ओहमन जौन ले चलते ही ओहमन है 11,000 रुपया। अच्छा, तो ई ना वा ना? चला दूसर दिखावा, 11,000 वाला। पहले सब बुलाई ली ना। हे सुखवा, सुखवा, हे बचई काका, छेदी काका, पद्दन लाल, हगन लाल, मुत्तन लाल, अरे आओ सारे हंडी फोड़े चली चल, चल दही हंडी फोरी जाए, 11,000 रुपया कमावा जाए, कहाँ मरिए बे सब आओ। अरे सुनात है, अरे आज जन्माष्टमी आटे, चल हंडी फोड़ा जाए, दही हंडी। सुखवा, हे रामू काका, छेदी काका, फलाने ढमाके, जितना हो जल्दी आवा। अरे फूफा, हमका बुलाया का? हे या देखा, बोहनी होई के खराब। अब 11,000 का 11 रुपया ना मिले, क्या सार आ गया? एकरी माई का साबूदाना का खिचड़ी खियाई। एका के बुलाइस? अरे फूफा, तू जहाँ हम वहाँ। ए सारे तुहिन तुहिन मिलत है, तब सारे अपने माई के लेके आवा करा, तनी हम दर्शन कर ले उन्हों के। यह आवत है सार हरामी पिल्ला। अरे काका, दही हंडी हमहू फोड़ सकित है, एकदम ऊपर हमका भेज देहा। हाँ, ताकि सारे पूरा पैसा साले ऊपर तहिन ले ले। हम पागल ही साले, हम जात ही तोका ऊपर चढ़ाऊ। हाँ, मटकी में से पैसा निकाल ले सार चोर। अरे सुखवा, छेदी काका। अरे गोविंदा, आला रे आला, तेरी मटकी फोड़ने वाला आला, गोविंदा आला रे। मारा साले भाई एक चप्पल, घोड़े का मुंह बनाए, गोविंदा आला रे आला। मारा साले बहुआ मुंह का दांत टूट जाए। अरे भैया, आज जन्माष्टमी आ। अरे तो जन्माष्टमी आ, चल साले कहीं दही हंडी फोड़ा जाए, पैसा कमावा जाए। कहो ना छेदी काका। अरे भैया गोविंदा आला रे आला। ए बुढ़ऊ पी ले है सुबेरे सुबेरे का? चढ़ा ले है सुबेरे सुबेरे? जहाँ कहा चली हंडी फोड़ी। ए चल चल, वो नेतवा वाला हंडी फोड़ा जाए, नेता, जो नेता लगाए है 11,000 रुपया रखे है। भैया, हमका कितना मिले? ए बेटवा, तू हमन के खाया वो जोन मक्खन होत है, पैसा का करबा तू? सुखे बेटवा, पैसा हमका जरूरत है बेटवा। और तोका ज्यादा मेहनतो ना लागे, तू सीधे नीचे खड़ा रहा, तोरे ऊपर चढ़ जाबे, अब फोड़ ले, सारा रिक्स तो हम उठाऊ, तोका का करे का बेटवा? तोका जितना मिले मक्खन, वो सब दे दे, सब खा ले। ए, ये आटे दही हंडी। अरे, इतने निचके? आ, एकर 2 मिनट में वहीं फोड़ डाई हम। हाँ, ए, कहो नेताजी, एमन कितना पैसा रखे है? अरे, पूरे 11,000 रुपया। अगर झूठ निकला ना नेताजी, तो जान ला ऊपर पर से कूद जा तुरंत मूड़े पे। आ मारत, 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 इतना मारब, इतना मारब कि नेतागिरी करब छोड़ देबा। अरे भाई, जाओ चेक कर लो, फोड़ो पहले, देखो 11,000 रुपया है उसमें। ए, चुलबुलो क माई, तै तनी हमार हौसला बढ़ाए, हाँ? ठीक है, चलते ही हम। ए, पकड़े, पकड़े, गिरे न पाई हो। अरे चढ़ बे, जल्दी चढ़ा यार। पकड़े रहा, पकड़े रहा, शाबाश, 11,000 रुपया पाऊ, सबका देब, 11-11 रुपया सबका मिले। अरे यार भैया, जल्दी चढ़त्या यार, यहाँ मूड़ी टेढ़ हो जात है। शाबाश बनवारी, शाबाश, तनी के और है, तनी के और है। अरे यार फूफा, जल्दी आवा यार। ए, तनिक पकड़े रहा, पकड़े रहा, पकड़े रहा, बस छुअत ही तनिके, तनिके बचा है। ए, मुन्नुआ, तोरे पीठी पे चढ़े परे हमका। अरे यार फूफा, पीठी पे जिन चढ़ा यार, मर जाब हम। अरे तो सारे वही 11-11 रुपया कितना के लेबे? हैं, फ्री में? बनवारी, रस्सिया पकड़ ला, रस्सिया पकड़ ला, रस्सी पकड़ा। हाँ, हाँ, रस्सी पकड़ा, रस्सी। बेटवा, रस्सी पकड़ ल्या हो। अरे रुकते यार, तोका सबे का, तू नीचे जे खड़ा होके सिर्फ चिल्ला, ये जे ऊपर चढ़ा है, वो का पता चलता है, जिंदगी मौत का सवाल है। अरे मुन्नुआ, तनिक सीधा हो, तनिक सीधा हो, तनिके, तनिके, रस्सिया पकड़ ली तो, सब कहा कहाँ है? अरे फूफा सारे पकड़े रस्सिया। पकड़ लेहे ही, पकड़ लेहे ही। अरे पकड़े ही, पकड़े ही। तो फूफा कूदत ही हम। हाँ भैया, अब गिरे चलत ही हम, पकड़े रहा। अरे सारे अबे रुका रहा, अरे अबे पैसवा निकाल लेई तो फिर हमहू उतर जाई, नहीं तो कैसे उतरब हम? अबे केहू गिरे जिन, अबे सीढ़ी बनाए रहा, नहीं तो उतरब कैसे हम? बात करता है। अरे यह दे। बनवारी, जल्दी से निकाल ले 11,000 रुपया, निकाल ले। अरे चुलबुलवा की माई, अरे पहले ये सोच हम कैसे उतरब निचवा। अरे कूद जाया, जैसे सब कूद गए। अरे अगर कूद जाब तो मर जाब रे। अरे राम हो, का फंसाए दे हमका। अरे गोहार लागा, गोहार लागा रे राम हो, कैसे करी रामावा। अरे मर गए रे। अरे भगवान हमार पातर पातर गोड़ टूट जाए अगर कूदब तो। अरे सरगई गवा 11,000 रुपया कैसे करी। अरे हे किशन कन्हैया, हे भगवान, हे माखन चोर, हे भगवान, हे किशन कन्हैया बचाए ले हमका, सकुशल ते हमका भुईं में उतार दे जमीन मा। अरे नेताजी, अरे कोनो व्यवस्था करा यार, अरे यार हम मर जाब तोहार एक वोट कम हो जाए। अरे यार कोनो व्यवस्था करवावा, अरे जेसीबी मंगावा बड़कई, अरे जौन लइटिया लगावत खंभवा पे, अरे बुलाए ला हम उतर जाए यार। अरे कूद जाओ यार, कूद जाओ बनवारी। हे सारे नेता, अरे लालच दे दे साला 11,000 रुपया का। अब भगवान चढ़ गए, अब तो हम मर जाब, टंगिया हमार फाट जाए। अरे उतरो यार, तुम डरते हो। अरे साले मर जाब, तोहार एक वोट कम नहीं, पूरा गौना, पूरा गौना ना दे हमार अगर हम मर गए तो। अरे नेता जा जेसीबी मंगाई ले यार। अरे चुलबुलवा, तै का सोचत या? अरे तू खाली पीली डरात हा। अरे पैसा निकाला, धक्के से कूदा। अरे ललचही, हे ललचही, पैसा के लालच में चढ़ाए देस हमका सूली पे। अब हम मर गए, ये हमार आखिरी जन्माष्टमी आटे। भैया हो, कोनो जुगाड़ हो तो सबे लगाए दे जा। अरे यार, बचाए ला यार। अरे भगवान, इतना ऊपर चढ़ा ही, अगर कूद गए तो एको हड्डी पसली हमार न बचे, पक्का है। सुखवा, अरे कोने दिन का हा बे, मर गए? अरे भैया, हमसे जिन बोला, हमार गोड़वा टूट गवा। तो का करी भैया, ऐसे लटका रही अगले साल तक? हाँ, कि कोनो व्यवस्था करउया?